राज स्टूडियो में आपका स्वागत है। अरे भैया, आप लोग वीडियो देख लेते हैं, लाइक, शेयर, सब्सक्राइब नहीं करते हैं, थोड़ा कर दीजिए यार। और हमारे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए, सब्सक्राइब करिए। सब्सक्राइब, चैनल का नाम का हो? ए, यहाँ पर। भैया, ये हमारे गांव का घंटा है, ये सब्सक्राइब वाला चैनल है, इसको घंटा दाबेंगे तो ये घंटा बज जाएगा। अरे दबा दो अगर आप। जब घंटा दबा देंगे, आपके पास नई नई वीडियो पहुंचती रहेंगी। आपको बता दें कि आज हमारे गांव में आंधी आई थी और आंधी आने के बाद जानते हैं कैसे हो गया, सब जियरा धुकुर धुकुर करा था। चलिए, आपको ले चलते हैं वीडियो को स्टार्ट। अरे यार, कहाँ आ गए? ए बे, उठियो ना। हट जा, अब तो मूड खराब करबे। उठ बे। अरे, कहाँ आई है बे? उठ, उठ बे। हाँ। यार, हम तू सब कहाँ आई हो अगोवा? अरे यार। हम सोच रहे, मड़इये चला, पता नहीं कहाँ चला है, मड़इये हमार उड़ गया यार। लागत है रतिया में आंधी पानी आए रहन है। सही में रतिया में आंधी पानी आए रहन हो? हाँ यार। यार, हम तो सोवत रहे यार। अरे यार, अब तलौना देखा यार, कितना भर गया है यार। भर गया है वो। अब मड़इये कैसे पता लागे? अरे यार, ये तीन बूढ़ी। अरे यार, अपने मेहररुआ के लगे सोवत रहे यार, ई पता नहीं कहाँ आई है यार। अरे खटिया का हो ये, वो देखा खटिया में। अरे यार, हमहू तो अपने मेहरारू लगा सोवत रहे यार। अरे यार, देखा ना, उड़ के केहू के लगे पहुड़ी होए भाई। अरे यार, हेरा यार, भैया यार, तोरे गोड़े गिरते हैं यार, हेरा। अरे यार, पहले चली घरा और देखी आई जा यार, चदरिया उदरिया, छनिया उनिया कहाँ अरे यार, यहाँ बहुत खजुआत है यार। चलो यार, देख लेना ही केहू के लगे सोवत है। अरे यार, हम तो हियाँ उड़ के आए यार। देखा, एक तो हमारी वगैरह, हमरो तो मेहररुआ गिरी हुई है यार। यार, चला यार, छनिया छपरवा पे देख ली यार, पतरवा घर बा कि नहीं यार। अरे यार, तू छनिया छपरवा छोड़ा, हमारा मेहररुआ पता नहीं कहाँ गया यार। चला देखा उसका यार। चला यार, नहीं केहू दूसरे के लगे हो। अरे यार, ऐसे जिन कहा यार। अरे यार, सुना, अच्छा चीज बतावा, हम तो हियाँ है। हाँ, और नदी के तो वहीं बगलिया में। चला, हेर लिया बा। चला। आवा। चल। चला उठा भाई। चल। ना, आंधी बहुत तेज है। चली यार, ये कहती तालाब वहाँ पे, तालाब में तो नहीं बूड़ गए हैं? नहीं, तालाब में ना होइए, मुर होइए यार, आवा चली। आवा चली। अरे यार, हम तो चड्डियो डाले रहे यार। अरे यार, तो चड्डिया छोड़ा, अपने हमारे मेहरारुआ देखा, देख के लगे ना होए। चला यार, बाबू मरबो करिए यार। अरे यार, बाबू हैं हमरे यार। जौन बुढ़ऊ है ना हो, बहुत पहचानी है। अरे यार। बहुत यार, बहुत पता नहीं कहाँ, बहुत ज्यादा पहुँच हमरे बाबू यार फंसा देंगे यार। अरे यार। मार फंसा देंगे। No, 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 no. अरे यार, मेरा तो पता नहीं कहाँ। अरे यार, एमा का हेरत हा? अरे, एमा हेरत हा? यार, आप इतनी बड़ी के हैं यार। इतनी बड़ी, हमहू से बड़ी है यार, ता अरे तो यार, हम सोचे हम कहूँ परी न हो यार। अरे यार, चला और अंते दे हो, ये हेरबे। चला हेरा। साथ में तो परी हुई है। मामे, पता नहीं कहाँ गए यार। अरे यार, फोनवा लगा लेना यार, मोबाइल ये ले तो है। अरे यार, मोबाइल ये यार, मेरी हुई उड़ के रही यार, मिली यार, लेकिन फोनवा लगा तो तू हेरत रहा यार, ए यार, फोनो नहीं लागत है यार। अरे यार, जानता है, रतिया में आंधी आई रही, नेटवर्कवा सेटवर्कवा जौन उ लागे रहन ना, सब ऐसे अब रोड बरवा का उड़ गया, का उड़? सब उड़ गया। जौन हरियरपुर के अलावा में रहन है ना, हाँ। सब कंपनियां लगा, हाँ, सब उड़ गया। हाय भाई, ये हमार मड़इया उड़ गया, घरे वही बिगड़ो जाबे, दादा पता रहो। यार, ऐसे होए, चला पहले मेहररुआ हेर ले भाई, तू अपने का फोन लगा ले हो। तू अपने का लगा ले, तब मजे में हेरत ही। अरे यार, हमर के मुंह यार। यार, देखी यार। हेलो। अरे यार, ई पता नहीं कहाँ मेहरारू का फंस गया ससुरी। पता नहीं कहाँ यार। अरे यार, हमार मेहरारू मिल गए, तोके बताए हमार मेहरारू संस्कारी बा। कहाँ गए हैं? नैहरे। नैहरे उड़ के पहुँच गए? हाँ। अरे भाई, तो हाँ, तो ठीक है, हमारे वाली गिरना है। सारे हम बताए पहले न से, हमार मेहरारू संस्कार बा। अरे, तो हमारा होए, कतहूँ देखा। हम जाते हैं अब घरे भाई, नहीं, रुका यार, रुका यार, हेरा ले। चला, हेरवा लेते हैं। अरे यार, फोनवा लगाए रहे यार, भैया वो नैहरे में पहुँच गया है यार। अरे यार, मैं 3 दिन नैहरे पहुँच गई। हाँ यार। आंधी मूड़ गया, ये जानता है यार, हरदम मेहरारू वही नशा रात नैहरे के हरदम सोवत रहे, तब नैहरे के बात रही है। रास्ता में जात रहे। यार भैया यार, सदिये ना करे ऐसी बढ़िया यार। हाँ यार। रड़ुए रहा। रड़ुए रहा। लेकिन यार, जौन होत ना, ई मेहरारू के नशा या। अब से मिलिए ना, तिनका कहारे छोड़ दे। सही, सही। हाँ। जब मिलिए तब ना। अरे यार, जब मिले, लेकिन मिलिए ना, तिनका कहारे छोड़ दे भाई। सही? हाँ। मजाक नहीं करता ही, लेकिन हम तो यार वो नैहरे पहुँच गए उड़ के यार, हम तो बांस के कोठी में जा रहे। हाँ यार। सोच ले। अब ये यार। अरे यार, हियाँ बहुत हगा उगा यार, गंधात उंधात है। अरे यार, चला। यहाँ तो फिर कहीं क्या बैठा के अपना चला भाई। आवा चली यार, अरे यार, शादी कई के फंस गए। शादी करके फंस गया यार, अच्छा खासा था कंवारा।